हे रे, सुना, यहाँ कहाँ जात है? यहाँ पहले एक ठे बात में सुन ले। आवा। आओ, तोसे थोड़ बात करे के बा ना। तोहका बलाए है कि एह नातन। का कर बलाए राजू? बलाए एह नातन बलाए है कि तू रहे का कहे, अगुए के तोहार बियाह कराए उठे, हैं? जाए अपन मेहरारू लिया लावा, हैं? का मेहरारू लिया जाई राजू, तू हमार शादी कराए फंसाए दिया, हम गाँव का अगुए रहे तबो। अरे तो राजू फंसाए दे, हमहू मार जाब, अब तूहू मार जाब, बिहान के चार जने हमार बेइज्जती होई, अब तो जौन होए के रहा होई नहीं है, हैं? मार काहे जाबा राजू, के मारे? ससुरारी में इतना दमदारी के होबा? अरे भैया, होइ सकत है चार जने, गाँव गाँव होत है, अपन गाँव गाँवे होत है, अपने गाँव सब चार ठो बात दे सकत है, हैं? अगुए के रहा, बियाह करा, तोहार बियाह गवर ना होत रहा, ए भाग चला कौन तरह भैया के शादी बियाह होइ जाए, अब तू लियावे ना जात है, जा लिया के आवा, जा ना। ना, मेहरारू हम लियावे ना जाब, बस हम जान। तो राजू हमार बेइज्जती हम होए भैया, चार जने हम थुकिहैं कि राजू अगुए कह के नहीं, हमार बिटिया लाई जाके बोर दी है, हैं? ये तो होए। राजू, और का बताई हम तोसे? राजू, कहा मान ले भाई, चार जने कहा मान जात है कि अब हम मान ला अकेले तोहका समझावत है, बिहान का बच्चा जने पंचायत बटोर ले तब का करबे? तब हमहू बोले लायक न रह जाब, हमरो बेइज्जती होए, हैं? कि राजू अगुए के बियाह कराया और लियावे ना जात है, कौन कारण बा, कौन मतलब बा भैया ओकर? लेकिन तू ही बतावा। बतावत ही कौन लेकिन बा? तो बताओ, तो राजू समूह वाली तोहार शादी भय है, और शादिये का कहिया था कि कौन तरह ओकर शादी होई तो ओकर लिया ले आओ जाए के नहीं, ओकर ना आई है तो हमहू सबका, हमहू के मारिहैं, तुहू के मारिहैं, दुनू जने के मारिहैं, हैं? और पैसा बहुत खर्चा बाबा जान ला, हर चीज बात कुल सोच समझ के नहीं काम करा भैया। जा न कौनो साधन पावत हो, गाड़ी ले ले हमार, जाके लिया लाओ भैया, समझ बूझ के राजू काम करा। लइके तोहार गड़िया जाब ना, गड़िया तोहार धौ लेइहैं तो हम तो मरबे करिहैं। तो राजू समूह में तोहार शादी भई बाटे, कहिए कौन तरह देखत है, समूह बने के अइहैं तो हमहू के मारिहैं, तुहू के मारिहैं, तब का करब, तब कौन रास्ता पाए? गांजा दारू शराब पियत, और ई कुल बताए के हम लोग के शादी कराए है, ते हमार बेइज्जती नाहीं न हमार? हैं? कवन तोहार बेइज्जती बा राजू? धात तोहार बेइज्जती बा। अब राजू चार जने अइहैं, चार जने समूह बने के अइहैं, इहे चार जने बटोर के अब मुँहे पाने चार ठो बात देइहैं, तो हमें लगे कौनो जवाब रहे? हमें बताओ भैया, का करब? हम लिया हुआ कि नाहीं? नाहीं भैया, जा चला जा, साधन सुविधा लाई ला, गाड़ी घोड़ा लाई ला, या कौनो चीज, जा चला जा, जा ना, बेइज्जती आपन जिन करा, न हमरे होए न तोहरे होए। अगुए के मतलब का होत? अगुए बीच में कहन अगुए के अपन चार ठो बात सहैं, हैं, तोहरी ओर से, अपनी ओर से नहीं। हम तो उन्हें सब बढ़िया बढ़िया चीज बताए, भैया वो लड़के ठीक बा, बढ़िया रहन सहन बा, कमात खात बा, न गांजा पिए, न दारू पिए, तो वो तो बेचारू निक समझ के उ कर देन, तो हम तो चार बात पाइब, हैं? पाइब कि न पाइब, बतावा, का कहत है? जा लिया लावा। हम लियावे न जाए। अब न जाबा तब वो चार ठो बात हमहू पाइब, हैं? वो भैया, समूह बने गए हैं, मारे गरिया, अब चार जने गाँव के हैं उनके, अब हम सब तो अपने उस पर अब कमजोर पड़ जाई तब। ओकर भाई पुलिस में आटे, आए, तोहू पकड़ ले जाए, पेले पाले, और वही माने हमहू पछोड़े दहने, तब हम का करब? कहाँ से रुपये पैसे आए? एक तो लॉकडाउन में खुदे तोहार शादी बियाह कौन तरह वो था, माने समूह हम कराए गए, लॉकडाउन रहा, वह मौका कर्जा कुआ हम काट के, हैं? बतावा, कैसे काव कहिए? हाँ, तो इहे कुल बात बा, अब हम सोचा समझा, जाके लिया लावा अपन मेहरारू, ए भैया, हैं? जा, नहीं आए भाई, तो हमहू सब अपने गाँव देश कहने के लिया के चलब, ना चार जने को बटोर ले अपने दुआरे। नाही, हम चलब लिया, एक बात पे, हाँ, एक बताओ। शर्त पे। बताओ। तू हमरे साथे चला। अच्छा। जहिया हमें मारे तो तुहू के मारे। नहीं तो अब राजू अगुए के एक नातन सनी हमहू मार खाब। राजू रोज ओके भाई धमकी देत है। तो पुलिस में बाटे, बिहान के लेके कौनो FIR कर दे या कौनो बात कर दे, पकड़ के तुहू के ले जाए, हमहू के ले जाए, तब का करब? तब तो कहे ओके भाई बा पुलिस बा, पुलिस हाथी दे दे तो है। है राजू, ई दे, ऊ दे, का अब दे? जौन कुछ रहा ओकरे देहस तो। चुप रहा राजू, फंसा दिया लइया, हमें आवा है कहानी सुना दे। अरे भैया बहुत, अब का कहे, जौन कहे रहन तौन तो बताए है तोहका कि का भैया बताए रहे हैं? अब बताए तो भैया ये चीज देइहैं, लेइहैं। का दे कह रहन, घड़ी दे कह रहन, घड़ी दे। वो ससुर के 2 दिन बाद बिगड़ गए, धरे ही थैली में हाथ पहने ही घड़ी, तब चैन देहन, चैन टूट के गिर गए। तब ओका हमसे बताया या उनके घरे बताया? तो बतावत है या तोहसे ना। तो बता, ठीक बा, अब अइहैं, कौनो बात करिहैं, चला वहाँ बात कह दिया जाए, समझ लिया जाए भाई, आपस में समझ बूझ के काम हो जाए। पहले समझौता कर, ना भैया, उन्हें बाटन हर सोर्स पावर लायक बाटन, बिहान कुछ हो जाए त के देखे? हो भैया, अब थोड़ा सा नहीं तो, अब जैसे कहिए बात समझे बदे, ओकर बियाह गवन के बाटन, ई खातिर तो आवा लिया ले जा, अपन राखा। ना भाई, चला तुहूँ चला भाई, चलब हमहूँ। अगर ज्यादा जबरदस्ती करबा तो चलब एक दाँय, समझ बूझ जाए एक दाँय। अगर कहवा मान लेइहें तो मान लेइहें, हैं? तुहूँ जौन कोई भाई गलती होए, ओमा सोच समझ लेत जा। आपसी बात है के, दुइ परानी बीचे के बात भैया, लिया लावा। तब कैसे ठीक है? हम जाब न लियावे आवे। तब काउ कही जाए, काउ कही बतावा वो हमा। कौनो बात रास्ता बतइबे कि ये चीज चल के भैया उनसे कहा तब हम लिया लाइब। अब उनके भाई जौन हन पुलिस में हन, धा धा फोन हमें लाए करत हन। अब हम तोहसे कही तो बताओ काउ करी, बिहान कौनो बात होइ जाए तो के करे? हम न फंसब, शादी तू करा, तू फंसबा। बतिया तो ठीक। कहा है, कहा यस है, वस है, और का कोई तुहैं नौकरी दिवाई दे, आज तक चपरासी नौकरी ना दिवाए सारू। अरे हमार सार। अच्छा भैया, चला ठीक बा, चला भाई उनसे बात करिए। पहले कौन डायलॉग मारे? हाँ जीजा, तोहार हम नौकरी लगवाए देब, यहीं थाना में रहे। अच्छा, तो चला ठीक भैया, ओका पूछ जाए ना, ई खातिर आज ना लिया लावत है, तो उनके ऊपर दंड दिया जाए, वो दंड लें भाई। दंड काहे का देबा? अब कहे हैं तो इतना बात कही जाए उनसे भाई कि भैया हो, चला ठीक बाटे राजू, कतो इन्हें जब कहे रहे कमो दिया ही दे, अपन कमाए खाए। काके यहाँ आवा, जा रहा तो भला भाई, चलता रहा लिया लगता है। इतनी बढ़िया शादी कराते, बढ़िया मेहरारू पाए है रंगदार, हैं? ओकर आउ छोड़ देबे, बिहान कहनी काव करबे? चार जनी बुला ली, दो ठे मेहरारू, तोहका घरे गाँव देश के पुरनिया तोहका समझाए दे रहा, तो समझदारी में ना आवे। जब तोहार भला भाई ऐसा लड़के है, आज दूसर लड़के हैं, ससुरारी चला जात हैं अपने साइकिल लेके, और लिया के चला आवत हैं। घरे बाप महतारी मना करत हैं, तबो ना मानत हैं। हैं? पहले पाले चला जात है। और तू राजू, राजू, हम मेहनरा है। अरे तो राजू, का लड़किया समझे है? तो राजू, तो राजू नहीं तू। जा राजू, तोहका के मेहनरा बना साइड लेके, तू हमरा मेहरारू साइड लेके। अरे राजू, तो पराया लड़किया, तू तो अपने घरे खया, तोहका चार बात कहू लेब राजू, ओका कैसे कह पाए भैया? हाँ, तो के भाई पुलिस है के चाप दे तो है, हम का चाप पाए तो तोहार भला भाई, तोहरे राजू, का जानी कौने दिमाग का तू होइ गया, तोहरे राजू इतना बुद्धि, दुनिया गांव देश समझाए। तू ही खराब करवाया है शादी करवाई, हम कहत रहे जिन करावा ओकरे घरे शादी, उनने सारे जरूर हमें हड़कइहें दड़कइहें बा। अरे मोर भैया, दो चार ठे मेहरारू बुला दे, यहीं पुरनिये बुजुर्ग में आ जाए, तो का समझा बुझा दे। तू लवंडा है, तू तो बुढ़ान है। तो राजू हमार कहवा जब ना मानते हैं, हम मेहरारू वाला बात न कह पाए, ये इतने करब भैया। हम अपने बात तो मनसेधू वाला बात तोहका समझावत है। भंगार गाड़ी देहेन, जाइत कहूँ किक मारे के परती, सेल्फ स्टार्ट बटवे ना करे, चालू कर चालू ना होत, बैटरी बैटरी खराब होई गई। बतिया ये ठीक, बतिया ये ठीक कहत है, लेकिन लई चला उनके मुड़े पटक देई। मुड़े जावा पटके, पहले पाए हम ही पटके हूँ, गुस्सा आन बेतने। अरे राजू, ये गुस्सान हन, चार ठे हमरो गाँव देश में मने भल बनाई बाटन, पकड़ ले चले, वही पेल पाल देब। इतना डरा के ना काम करे, बियाहवा ऐसा ना कराए है। लेकिन राजू, तू का कहिए, हमार तो कहवा मानबा कुछ भैया। तोहार इतना कहा माने है, तबे ये आज हालात पे पहुँचे है। अरे राम राम, तब का कही तोहका, कितना समझाई राजू, तोहर के ना लड़के हम ना देखे कतौ, ये जस समझावत है, अब इतनो समझाएब न मनबे भैया, त कैसे काव करी बतावा? हमें न समझावा, अब तुहें उन्हें आई समझेंगे। हम कह दे, हमें फंसाए न, हम कहत रहे कि हम शादी न करब, इन पैसे के चक्कर में तोहार शादी हमार कराए। अब राजू, ये हमार, ये कुल करा के बेइज्जती करेबे तोहार भला भाई। तोहार बेइज्जत हो या इज्जत हो, हम कुछ हमार गारंटी ना बा। अरे राजू, चार जने रे फंस जाबा, उन्हें घरे जिन शादी करे। अरे राजू, तोहार भला भाई, चार जने में हमार नाक कटबे। अब तोहार नाक कटे चाहे जौन कटे, ओका हम ना जानी। इस लड़किया हम कतौ ना तो एक ना देखे राजू, कहा मान जात भैया हो, मान ला राजू, केहू कहा माना, दूर पुरनिया कहा बुला दिए, हम बतलिया के तोका समझाए दिए, मेहरारू साथे कैसे का कइल जात है। बुलाइबे राजू, वो सब ओवर टाइम जियत हैं, वो सब खुदे कहिए, परिवार है, परिवार है, धन होत जा लिया यार। तो का करी, आपन मूड फोड़ाई तोहरे कारण, हैं? मूड फोड़ावा, गोड़ तोड़ावा, ओका हम जिम्मेदार ना है। अरे हमार भैया कहा मान जात है। कहा ना मानब हम। अब राजू कितना तोहका समझाई, मेहरारू तोहार समझ लेहस, ओ उतनी दूर बात, फोने पानी बात होत बा, कहत है। तू बात करत है? अरे राजू तोहार उनके भयवत करत बा। अच्छा। हाँ, जौन सरवा पुलिस में बाटे तोहार, उ बात करत बा भैया हो, भैया हो, ऐसे ऐसे ओका कहत है, उ कहत बे जब आवे लिया चले तब हम चलब। बहुत लड़के के फंसाए, अब कि तू फंसाए, पेले ओके भइवा तब तू सही हो। अरे तो राजू, यस फंसाए देब, अब तू हमें फंसाइबा घरे। थरिया लोटा बटोरे। राजू, तोहार भला भाई अपने घरे के होई के नहीं, अपन लड़के बच्चे होई, तू राजू हमें उल्टे फंसाइबे। हैं? एक फंसाए, अब तू बाद में पता चले, जब कोई भइवा आए तब। जाती बिहान कमाए हम, निकल लेबू बिहान। भैया, कतो देश परदेश जिन जा, ना तो अपन मेहरारू लिया जा, तोहार भला भाई एक दा कहे काहे ना मानते तू? हमार बेइज्जती करबे चार जने में? हम ना जाब, हाथों पकड़े। चला राजू, माना, कहे मान जात है। हम ना मानब, काहे भाई, जितना समझाई उतना समझा। का समझी? जा, चला लिया ले आवा भैया हो, हमार गाड़ी ले ले, हमार तेल रहे बल्कि ओकर साथे चला तू। हाँ। हाँ, हमहू चलते भाई, चलब, का करब? लेकिन तोहका लिया के ले आवे पड़े। एक शर्त पे हम चलब। हाँ, बतावा। शर्त इहे बा, हाँ। हमरे साथे चलबा और कौनो कुछ होए, हाँ। पहले आगे तुहिन खड़ा कर, मारे तुहिन मार। लेकिन जब उन्होंने बिदैया करी है भैया, तोहार भला भाई तबियत लिया के ले तू चला आवा। बस, का करे मरही करी ही उनने। उनने समझाए बुझाए उठे ना, कहे उठे, हैं? चलो ठीक बा। हाँ, भाई पहले समझाए बुझाए जाए, जोरते लिया के थोड़े चले आइब, हैं? वो समझब बुझब। कहो रहा तोहार भला भाई, काहे ना कहा मान जाते, हैं? सुखउपुर तोहार शादी कराए, कुछ सोच समझ भैया कराए है, है ना? तबे सुख मिलता बाटे, तू सुखउपुर में शादी करवाया। अरे राजू, मनई मनई कहा मानत भैया हो, मान ल भैया, कहा माना। वह बैठी है, वह के ना समझावा ना, तब वह उठा चट बात, चट बात पइहे, घर दुआर छोड़ भाग जइहे, कमाबे करिहे, ना समझाब समझिए तब। हैं? एक दा कहे ना मानत हन, 20 दा समझाओ, समझाओ, हमार मुँह पिरियाए लाग, दिमाग खराब कर देन। हैं? का समझाई? हाँ, हाँ। जा भैया, लिया लावा हो। जा दुल्हनिया अपन लिया ला। ना हमरा समझाए मानत हो कोटेदार भैया, आवा हो भैया, तुहिन समझा दे रचिन है। के जान तोहरा कहा मान जाए, ना मानत हन। हैं? जा भैया, लिया ला, नहीं बड़ी बेइज्जती होई, कुल बेइज्जती ना कइ जाए। मामी, हम जवैया रहे लियावे, हाँ। लेकिन उनके भाई अपने तुर्रम समझत हैं। हाँ। हम उनका जीजा और सरऊ हमार सारा है। लेकिन वो सब अगत कइ दे हैं। हम इनका कहे कि हमार शादी में जिन करावा, जिन करावा, ये 200-400 के चक्कर में का बताई, अब कुल अगत होई हमारे इनके चक्कर में। अरे भैया, चला शादी करा देन, कौनो चला, आज कौनो बात कुछ कहिए, हाँ? तो का हम आए फिर गाँव प्रधान लिया के चलब, वो समझ बूझ जाए, कहा मान ला, और जिन अपने कहा करा, चल के लिया ले आवा, जाना? हम लियावे आवे ना जाब। जा, चला जा। हम ना जाब। जा, वो सोटवा ले आवा, दू सोटा लगाई, बिना दू सोटा लगाए, इस लड़कियां सुने वाले ना होए आजकल। अब हमरे बेइज्जती होत बतावा, ससुर कहे मान के हम मेहनत के लॉकडाउन में रुपया साथे बेचारा कमा कमा कुल देस, और लग दौरे अगुआई के कौन तरह भैया घर बस जाए। भैया आज उजारे पे लाग है, चार जने बेइज्जती हमार करावे चलता है। हम कहाँ मुँह देखाई? आगमन न करा इनका, हाँ? वैसे रहाई दे। तो नासा का अब कहाँ मुँह देखाई बतावा हम? तू तो अपन मोछ फुला के बैठ जाबे, हैं? कौनी जगह जाब हम? बतावा, रहा दे, हैं? तोहार भला भाई रे, हँसी खसारत करावत है, हमार बेइज्जती करावत है, तोहार भला भाई। हाँ? चला ठीक बा, जात ही लियाओ। लेकिन तोहरा जिम्मेदारी रहे, अगर कुछ अरे तब ना खाना बने आए के अगर सोए तो बता देती। अरे राजू, खाना बनाए करे का है ना, जब घर में लिया के यही बात कुछ तो करबे करे भैया। मामी तहु सुन ले, देख ली तोरे सामने कहा था, बाद में हमार जिन कहू तू। नहीं, नहीं भैया, तू जा लिया ला, आपके जो कौनो चला लिया ला, फिर दोबारा कौनो बात बझे भैया, ओका हम राजू लिया चलब दू चार जने कने उनके सामने समझब हमहू, का हमही उ ना है, अगुवाई कइ दे है, तो राजू का कहिया तो हम हँसी खसात न कराइबे, हैं? मारे है राजू, बेइज्जती हमार करावत है तू, चार जने हँसावत है। चला हैं? ठीक बा। मान ला, चला लिया लावा। ठीक। चला भैया। जा। जा लिया लावा, जा।